हमरे बाबू से ना बताओ भौजी, ना जान जाइए, हमें जीते पायल ना दिया। हाँ भौजी, कौनो बात नहीं। का बताई, एक हफ्ता होइ गे, आ हम अपने दोस्त से ना मिल पाएन। रोज दोनों मिला वही जंगल में छगड़ी चरावे जात रहेन हैं, और उ रोज हमें एक से एक टाफी लाए लाए खवावत रहा है। और एक हफ्ता होइ गे, हम उसे मिल ना पाएन। का बताई, हमार बाप इतना हरम कट्ट बाटे कि वका शक होइए छगड़िए बेच दी। अरे का बेचारा मल्लाहे रहा तो का भय, लेकिन हमसे प्यार तो करत रहा है। आज हम जात हई और वही दरी बैठी रहबे। का कही, ओकरे बिना मन ना लागत बा हमार। ओसे मिले के बहुत हमार इच्छा कहत है, लेकिन मिल ना पावत है। और कऊ दिन जौन बा हम ट्राई मारेन, लेकिन हमें एक्को दाएं ना मिली। आज चलथी देखब मिले कि ना मिले। बतावा, एक बार हम छगड़ी जौन बाटे बांध देही, एसे मिले बहुत जरूरी बा। बहुत दिन होइ गए, एक हफ्ता बीत गए। का है यहाँ? का हो? तोरे सींग जाम के बा का? अरे तू? हाँ। अरे सींग ना जाम बाटे। हाँ। तुमसे मिले आवत रहेन ना, हाँ। तो हम कहेन थोड़ी फैशन में चली। अरे बहुत बढ़िया काम किया। ए भौंक ना, सारी हमें का जाए दे। हट, हट, ई तो भूकत बाटे। अब, अब, अरे चप्पल है। हाँ, चप्पल। अब तो बताई। तो कुकुर भौंके लाग। चला बाहर, चला बाहर, चला। बहुत कुकुर आए। चला। भागे कुकुर भाई। फिर कौनो आए बा? चला बैठा। सारे आई जावा ना तो ये चप्पल लेके तोका मारा। हट, इतना दिन के बाद मिला का आदत है ना? अपने सबके मिलब भाड़ू कह दी। ओहो नेहा, ई बतावा तू, ऐसा छगड़िया चरावे काहे ना होती? अरे का बताई, रोज छगड़ी चराए आवत रहेन, आ हमरे बाबू का शक होई गे, छगड़ी बेच दी। हाँ। हाँ, तबे हमहू ना मिल पावत है, हमहू तार बहुत याद आवत, लेकिन का बताई, अब मजबूर होई गे है, हम वैसे ना घरा बैठी है, बहुत मजबूरी में फंस गए है। ई बात बा। हाँ, छगड़ी रही तो कहे बहाना रहा कि जात है छगड़ी चराऊ। आ हमरे बाबू के पता ना है कैसे शक होई, कहानी के बताए ना दिहिस। हो सकत हो नेहा, हम ही कहा थे कि जब तोहरे बाबू छगड़िया बेच दिहिन, तब कैसे मिला तोहरे? हाँ, ई बात तो तू एकदम सही कहे। अब का बताई, हमरे खुदे ना समझ में आवत बा कि हम कैसे तोसे मिली। अब बात कैसे हुई, हमरे समझ में ना आवत बा। का बताई? अब तुमका इतना प्यार करी ना, हाँ। हम खींचा चला आए थे। अरे का हम चुंबक होई गई का जौन खींचा चला आए थे? अरे तू चुंबको ज्यादा तेज है। हाँ। हाँ, जैसे तार ना लपेट लेत है, हाँ। वैसे तू हमें लपेट ले हो। अरे बाप रे बाप। हाँ। हाँ, सही कहा थे। हमहू का ना, तू सोवत, जागत, उठत, बैठत, खात, पियत, हमेशा तोहरे चेहरा आवत है। चेहरा आवत है? अरे शेरवा ना आवत, तहार चेहरवा आवत है, चेहरवा तहार ई मोहनी मूरतिया हमरे समनवा हरदम नाचत रहत है, नाचत। अच्छा। हाँ। ये मतलब बहुत हमें मानत हो। और तब का? नेहा, हाँ। तू हमें कब याद आवत हो? जब कुल्ला करे बैठी थे और आँस गिरा था। अरे का कंडा अंडा पकड़ लेत, का जो आँस गिरे? नहीं राजू, नहीं के तोहरे मोह माया में हमरे आँस गिरे लागत है। ओहो, छी, तब तो तू बहुत गंधाऊ है। बताओ, हम तुका कुल्ला करत समय याद आइत है? अरे यार, वह मौको मिलत है। जा दोस्त, तोसे ई उम्मीद ना रही। तू इतना गंदा काम करत समय हमारी याद करत है। वह मौको मिलत है। तोहका त कुल्ले कुल्ले परी बा, हमें तो ई परी बा कि आखिर बात कैसे हुए। हे, एक काम करो ना, तू हमें मोबाइल लाके दे दे। हाँ, बहुत सही बात बतायो। अच्छा ठीक बा, हाँ। हम बिहान सवेरे मोबाइल लेके आऊ। हाँ, अब बिहान सवेरे 9 बजे वही हमरे चरी खेते में लाके मोबाइल गिराए दिहा, और हम आके ले लेबे, और रुकिया ना, तुरंत चला जाए, ना केहू देख ले तो जान ला नरक होई जाए। ठीक बा? सिमा कैसे ठीक है? सिमो ले लियो। अरे सिमा उमा लगा के वहीं लाया। ठीक बा। ठीक बा, हम चलत हई। ठीक बा, हम वहीं ना तो केहू देख ले तो गड़बड़ होई जाए। जा, जा, हमहू चला जाई। 9 बजे वाला बाटे और चली देखी आई कि ना अभी। 9 बजे वाला बा, अभी देखाते ना है, बबुआ हमरे घर ही में बैठा है। अरे राम, यस न हुए, बे गोहरावे लागे। 9 से ज्यादा होइ बा, वो अगोरतिन हुए, नहीं चली जाए का, फट से पहुंची पहले। ए चरियो कौन धरी? अरे, ये का? ये दुइनो का हो सनकी मनकी लगावत है? कुछ लागत बा धरत है का? मोबाइलिया धइ दिहिन, जाई लइ ली। अरे नेहवा। अरे राम, ई तो हमार बाबू चिल्लाए लागिन, मर गई नहीं लागे। रुको, जाई। अरे कहाँ गए आप? खनवा दे रे। आवत हई। हाँ, यह लड़िकवा मोबाइलिया लाए रहा का? अब एका हम पाइ गए, एका उठाए लइ जात हई। और जौन बाटे यही ता हमरी जान सनकी मनकी करत रहे है। बाबू खाना दे आइन, जाई देखी मोबाइलिया। आज तो मोबाइल मिल जाए, आज तो मजा आ जाए, रोज बतियाब। हे भगवान, यही तो मोबाइलिया फइके रहे, का होइगी मोबाइलिया? हे भगवान, आखिर मोबाइलिया होई का गई? यही तो फइके है। ओह, मिलते ना बाटे। देख ली। पूरा हेरी डारे, मोबाइल मिलते ना बाटे। अब का करी? ये हमरे बबुआ हरामजादा यही बलाइ लिहिस हमका। मोबाइल ना मिलत बा, दिमागे खराब होत बाटे। कहूँ यस त ना होई गए, वो लइके चलत ना गए मोबाइलिया। हाँ, होइ सकत हमार बाबू बलाए है, तो वह देखे हुई बाबू बलाइन, तो वह मोबाइल लइके चला गए हुई हैं। ओहो, गजब होइ गए, ना कहिबे किहन। संझा होइ गए बा, अब लावा फोन मिलाई, अब बतियाई। यह लड़कवा फोनवा करत बा का? चल ठीक, काट दिए। ले। फिर मिलाउब हम। उठाइए ना। हो, फिर यह लड़कवा फोनवा करत बा का? फिर काट दिए थई। थई दिए थी। का जनी का दौड़ दौड़ मिलावत बा। टू टू करत बा काहे मोबाइलिया हमार? हैं? फिर मिलाउब हम, तुमसे बतियाब जरूर हम। जात बा घंटी। उठाइए ना। ई तो फिर वह करत बा। अब क्यों उठाई लेते? हेलो? आय? तोर आवाजिया कैसे आवत बाटे? का बताई, हमार गटइया फाट गई बा। हाँ? का गरी गोला ली ले रहू, का गटइया तोहार फाट गई बा? अरे गरी गोला ना ली ले रहन, सर्दी भय बा, सर्दी। अच्छा चला ठीक बा, ई बतावा कब मिलबू? हाँ? ई तो मिले कहत बा, एनहन दुइनो प्यार करत हे का? हम ना जानत रहन झगरू बिटिया तनी कलाकारी हैं। अब इनका हम लूटब नीक के। जानू, मिले तो आउब, लेकिन एक ठी नथुनी दे दिहा तौ। हाँ? अबहीं तुम्हें मोबाइल लेके दिहन और नथुनियो चाही? अच्छा चला ठीक बा, ई बतावा कहाँ लेके आई? अरे जानू, जहाँ मोबाइलिया धरे रहा, वहीं नथुनिया धई दिहा और धई के झट से चला जाया। अरे रखा, हमरे बाबू आवत है। अरे जानू रखा, अब मजा आए, हमरे नथुनी नाय रही, अब हमें नथुनी मिल जाए और पहिर के झमकाउब और या नहीं बच्चा से एक एक सामान मंगवाउब। लावा ही नथुनिया धई दी, यही कहे रही धरे का। चला जाए। गए का? हाँ, मैं जान चला गए। झट से उठाई, महू लइके चली जाई। जा बच्चा, तू धरे पे रहा, हम लइ जाए पे रही। नथुनी त मंगवाए लिहन, अब काउ मंगवाई? और छटपटाते होइहैं, टाइम भय बा, अब की पायल मंगवाऊ। हे देखा, नाव लिहन शैतान हाजिर। हेलो, अरे जानू। हाँ जानू, समनवा पायू? हाँ जानू पायन, नथुनिया बड़ी सुंदर बा। तब मिले आवत हू, कहाँ मिलबू? मिले तो आउब जानू, लेकिन एक सामान और दे दिया त्या। अरे वो कौन सामान बाकी बा तोहार? अरे पायल। पायल? हाँ। अच्छा दे दे, मिलबू? हाँ, तब पहिर ओढ़ के दुलहिन बन के मिलब आउब। बहुत सही, तब तो बढ़िया लगबू देखू मा। हाँ। हैं? और मजा आई जाए। ठीक बा, हम लेके आवत ही, हैं? हाँ, हाँ। ठीक बा, ठीक बा, वहीं लेके आउब ना? हाँ, वहीं लाया, वहीं धई के जाया। ठीक बा, ठीक बा, वहीं धई के जाबा। हाँ, यस, मुर्गा बढ़िया फंसा बा, अब मजा आए। पायल बहुत बढ़िया बाटे, एका गोड़े पहिराव, मजा आई। लेकिन उ आज तक हमसे कौनो सामान ना मांगी रही, बतावा, ई सामान मांगत बा। यहीं चलते ही धई दियब, चलते ही बैठब चुप मार के। आज देखब जौन बाटे, अब देखब अगर आए तो ओका पहिराउब है गोड़े मा। अरे, पायलवा के गए। एतना दिन देखे ना, हमरे बहुत बेचैनी होत बाटे। और मोबाइल दिए कह रही, मोबाइलियो ना दी। चली देखी, कैजा नइबे करें। तब बहुत जबर बा। ए, ए, ई काहे पायलवा उठावत हो? ई हमरे प्रेम को हुआ है। ई कहाँ रहा, आए के देख ली। हाँ? कहो, ई बतावा, तू इनका पायल देत है, आ हमें एक ठे मोबाइल दिए कह रहे ना दिहा, और इनका पायल लाइके देत है? अरे यार, मोबाइलिया तुरंते लाए, तुरंत पहुँचान है के? मोबाइलिया देखा, ये होबे करे, देखा, हाँ, ये होबे करे, देखा, 40,000 मोबाइल बा। तो इनका काहे दे दिहा? अरे, हम दिहन है के? तू कहीं रख के चला जा, हम धर के चला गए है के? और हमसे पायल मांगी है और नथुनी। हम पायल और नथुनी ना मांगे है, हमें झूठे ना लगाया। अरे राजू, नहीं के मांगी तबे लाग गई बा, और मिलतू ना हो। हमें लागत बा तू यही धई के चला गए रे, हमार बाबू हमें बुलाए लीन, हम चली गए हुआँ, और ये रही लखा तो यहाँ आके लई लिही। ओ, अब बात समझ में आए। जब फोनवा तोहे लगा करे रहन ना, इनके अवजिया मोट रहा है, तो हम कहे तोरे कटैया में काव भय बा? हाँ, तो काव कही है? कहीं जौन बाटे हमार खराब बाटे। ओ, ई मतलब बा। सही कहत है, नहीं कुल मंगावत है। अब तू निपटा। दे मोबाइल, दे, दे, दे। हम चलब बताओ। चला। अरे नाही भौजी, हमरे बाबू से ना बताओ भौजी, ना जान जाइए, हमें जीते मार देइहैं। अच्छा ठीक बाटे, तब हम नथुनी और पायल न दिए। हाँ भौजी, कौनो बात ना बा, तू नथुनी पायल ले ले भौजी, लेकिन हमरे बाबू से ना बताओ। नहीं तब बताउब ना, और ज्यादा करबू तो हम बताउब। नहीं भौजी, ना बताओ, तू ले ले भौजी। हाँ, चलो। ठीक बा, तब जा। तू चिंता ना कर, तू इतना दूसरा खरीद। हाँ, ठीक बा, चलो। मोबाइल पाई गयो ना? हाँ, हाँ, चलो, चलो।